ठाकुर, तू बिगड़ा ना भाई, तोहका मालिक बनाए ही, बेटवा बिहइ जात है यार, इतना बड़ा सम्मान केहू देहे ना होई पूरे गांव में, एरिया में यार। मालिक जाए गांड मरावा यार। अरे मालिक का ऐसा का भा यार, जो नहीं कि मालिक गांड मरावा जाए, गांड मरावा। मार क्यों था हमका? अरे राम हो, ई सेहरवा हमरे मूड़े पे कब चढ़ी? इतना दिन होइ गे सेहरा खरीदे, 1 साल से ज्यादा होइ गे, कलरवा सब उड़ा जात है, हमरउ कलरवा उड़ा जात है। बतावा ला, हियाँ टमाटरवा के बियाह होइ गया, पियजिया के बियाह होइ गया, छिमिया के बियाह होइ गया, सबके बियाह होत जात है, हमार बियाह ही नहीं भवा। चलते ही बाबू से कहब हमार बियाहवा कराई दा, नहीं तो चलते गाँव में कहूँ बम्बा अम्बा देखब, वहीं कूद के जान दइ देबइ। ई का अटई बे, सेहरा होरा लगाए के बैठा है और सब छितराए के बैठा है, हाँ? पहले ई बतावा। हाँ, बताओ। ए साल कोराई लेबा कि नाही? का कोराई लेबे हम? यह साल हम अड़ाई जा। हम एका नाही कहत है। फिर का कहत हा? अब साल हमार बियाहवा कई देबा कि नाही? अरे बेटवा, कहूँ लड़की ओड़की देखब तब कराई लेब कि जोन है तोहार बियाह कराउब कि अबहीं नहीं कहूँ देखे ओखे ही। अरे बाबू, मतलब चाहे जैसे हमार बियाह करावा, अब के रे नहीं कहूँ बम्बा उम्बा देखब गाँव में, अब कूद के हम जान दइ देब बम्बा में। अरे भाई, एक तो बड़ा पागल है रे, नहीं तो अबे लड़की कायदे से देख ले तब तोर बियाह कराई। हमार करावा बाबू, चाहे जैसे करावा। का बेटवा, तू इतना बियाहे बरे काहे परेशान हा? अरे बाबू, वह देखा टमटरो बियाह होइ गवा, वो अपने मेहरारू के धोती उती पछारत है, हमरो बियाह होइ जाए, हमहू अपने मेहरारू के धोती पछारी। बस पागल सारे, नहीं तो उ टमटरवा जोन बा मेहरा आटै, त यहाँ से जोन बाटे मेहरा मनई मेहरारू के लुगा पछारा थी, मर्द मनई नहीं पछरते। अच्छा, ई बतावा बाबू, हम मेहरा ही कि मर्द है? तू ससुर जोन है रुक चढ़वा पागल, तई न मर्द यहाँ न मेहरा यहाँ, तई हिजड़ा। अच्छा बाबू। बतावा। ई बतावा, हिजड़ा केका कहा थी? अबे पागल सारे, हमार मूड ना खराब कर। चल के काम एका सब उतार के धय, आ काम धंधा कर। बार बनवा लो, बार बनवा लो, बार बनवा लो हो। काका हरा, दादा हरा, बार बनवा ला। भौजी हरा ना हो, कटाई ला। ए नाऊ ठाकुर। हाँ जजमान। अरे हियाँ आवा यार। आई गा जजमान, आई गया, आई गया। तोहका कई दिन से जोहत ही। आवत है जजमान। अरे। आओ नाऊ ठाकुर। हाँ जजमान, जय राम जी की। जय राम, जय राम। और का हाल बा? अरे जजमान, बढ़िया हाल चाल। और बतावा, का हाल है तोहार? सब बढ़िया बा। आजकल देखात नहीं है। अरे जजमान, का कहती है, आज देखा, शादी बियाह पड़ा बा, तमाम आवत जात ही, खाली नहीं मिलत है। हाँ, ई बात तो सही है ठाकुर। कहूँ इनके खिया जाता है, कहूँ इनके खिया, कहूँ पंडित जी खिया, कहूँ दुबे जी खिया, कहूँ यादव जी खिया, तमाम रोज लगन है, ये समझ ला खाली नहीं है जजमान। हाँ, लगन तो तेज चलत बा। हाँ। ई बात तो सही है नाऊ ठाकुर। हाँ, और बतावा। और सब बढ़िया बा। लड़कन ठीक ठाक है ना? हाँ, हाँ, सब ठीक ठाक है। चला ठीक है, चाही। हाँ। ऊपर वाले की कृपा है। हाँ, हाँ, ऊपर वाले की कृपा रहबे करी महाराज। नाऊ ठाकुर। हाँ जजमान। तो चारौ कइती घूमत हा, चारौ गाँव। हाँ, हाँ। एक हमार पागल बेटवा बा ससुर। हाँ। तो ओका बरे कहूँ लड़की उड़की होय तो बतावा, जुगाड़ लगावा। अरे जजमान, न 100 साइत न एक सुतार। अरे लड़की तो हइये ही न है। अरे जब कहा तब बियाह कइ देई। अरे ठीक ठाक बा ना लड़किया? अरे बहुत बढ़िया, बहुत होनहार लड़की है, समझ लो तोहरे घर में लक्ष्मी ना आई। अरे तो उसी बात कइ ल्या, हमहू अपने बेटौना के बियाह कइ देई। एक बात है महाराज, हमार बात सुन ले, 5.25 किलो का सीधा लेब, एसे कम ना लेबै। का नाऊ ठाकुर, ई बतावा, तू 1.25 किलो में सबके बियाह करावत हा, आ तू हमसे 5.25 किलो लेबे यार? अरे यार जजमान, तोहरे समझ में नहीं आवत है का, रोज बेटवा बियाह जाबे? का रोज बियाह बे? अरे बिटिया कै में 1.25 किलो लेई थी, बेटवा कै में नहीं, बेटवा कै में 5.25 किलो। चला ठीक बा, हम मानत ही 5.25 किलो लेहा, पर हमरे उ बेटौना के बियाहवा कराई दे। हाँ, तोहरे बेटौना के बियाह होइ जाई। अरे महाराज, तू तैयारी करावा, बारात लेके चला, का कहत, हम विदाई कराई देबै। चला ठीक बा नाऊ ठाकुर। अरे बाबू, हल्दी रसमवा हमार ना होई का? ई हल्दी रसम का है बे? नाऊ ठाकुर। हाँ जजमान। ई हल्दी रसम का आटे? अरे पुरनिया उहै कहत रहेन जजमान, कहत नहीं रहेन कि का कहत, जा तोरे गाँड़ी में हरदी लग जाए, बियाह हो जाए। अच्छा, जवन पुरनिया कहत रहेन गाँड़ी हरदी लागे। हाँ, उहै बात है जजमान। तो ठीक है। हाँ। जा हरदी उरदी के इंतजाम करा तू। ठीक बा, ठीक बा, नाऊ ठाकुर। का यार, ते सहिए बियाहवा करबे? हाँ, अरे हम 3 साल से हम अपने बाबू क कहत ही हमार बियाहवा कराई दे। हाँ। लेकिन करौते ही नहीं है हमरे बाबू। नहीं कराए। जा देखा, 3 साल से ज्यादा हो गया मौर रखे। हाँ। सब एकदम खराब हो जात है, कलर सब उड़ा जात बा, हमरो कलर उड़ा जात बा। हाँ, सही बात है, यह बियाह तोर कराई दे भाई। हाँ, कराई दे। ला हरदी। दे। ए, जजमान तनिक पानी मंगावा। पानी जा ले आवा। हाँ, जा ले आवा, जा। जा जजमान पानी ले आवा। आ का कहत ये हरदी लगाई दे इनके हम। हरदी रसम पूरा हो जाए भाई। हाँ, हरदी रसम पूरा हो जाए। जवन जवन रसम होत भाई का कहत ही, सब का कहत ही पूरा हो जाए। दे भैया, ले आवा जजमान। हाँ, ले आवत ही नाऊ ठाकुर। दे। ला, ला, पानी ले। हरदी रसम का देश के फैशन चला जात बा। जवन पुरनिया कहे रहेन ना, तू आगे आवत बा। जजमान हो। हाँ, बोला ठाकुर। कुछ दक्षिणा उक्षिणा देबे? हरदी रसम हो जात बा। दक्षिणा लागत है का? अरे यार, हियाँ कहाँ हल्दी रसम होत? हियाँ से होत, हियाँ से होत, तू मुड़े में डायरेक्ट ठोकत है। अरे होई गया यार, का का ले, हियाऊ, हियाऊ, का का, हियाऊ, हियाऊ। बतावा। अरे होई गया बेटवा, चाहे मुड़वा पे हरदिया पड़े, चाहे गोड़वा पे, चाहे गँड़िया में। बतावा ला, हियाँ होई, बतावा ला। हरदी रसम पूरा होई गया। हरदी रसम पूरा होई गया। अच्छा जजमान, देर जिन करा, सौकेरे सौकेरे बारात उठाई दे हियाँ से। हाँ यार, नाऊ ठाकुर सही कहत हा, पर सुना नाऊ ठाकुर। हाँ भाई। आज तू जौन है हमरे बेटवा के बियाह करावे चलता है ना? हाँ, हाँ, हाँ। यार, हम सोचत ही कि तू मालिक बना। अरे महाराज जी, कैसे होए वाला बात है? अरे यार, कैसन ना हो यार, इतना कैसन दर्जा ना पाए हो बा नाऊ ठाकुर। अरे, तोहार बड़का चला ठीक है, कौनो बात बा। यार, नाऊ ठाकुर। हाँ जजमान। हमार इरादा ई है कहत कि हमार कपड़ा तू पहिला। हाँ। पहिला, आ तू आपन कपड़ा हमका दे द्या, हम नाऊ के रोल कैली। नाही जजमान, ई कौन बात आटे का कहा? नाही यार, ये हमार आपके चले, मालिक तू बन के चला। चला जजमान, ठीक है, जब तू कहते यहाँ का कहा, ठीक है जजमान। हाँ। जैसे तोहार विचार होई। नाऊ ठाकुर। हाँ, जजमान। अब देखा तू कितना बढ़िया लागत है, मालिक नहीं मालिक लागत है। अरे जजमान, सब तोहार कृपा आटे, का कहा दी, अब समझ लो जजमान, का कहा दी, कभी केहू नहीं कुछ कह। अच्छा बतावा जजमान, का कहा दी, गहना उहना लिहे? हाँ, हाँ। पैसा वैसा सब लिहे? हाँ ना, यह देखा, एहमें चूड़ी है, मंगलसूत्र है, हार है, सब इहिम धई देहे। अच्छा चलो, देरी ना करा। पैसा कौड़ी सब धई देहे। ठीक है जजमान, ठीक। बेटवा के तैयार करावा। हाँ, ठीक है। अब हमरे बेटवा के बियाह हो जात बा। हाँ, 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 जजमान। चला। ला, एका लई ला। चला। अरे यार बेटवा। का भा? चल हमरे बेटौना के बियाहवा में न चलबे का बरतिया? का करे बराती जाई? कल करे रहे हल्दी रसम, पूरा घर भर खाए, हमका कहबे नहीं भा। अरे यार बेटवा, जो ना अगर काल हम खियाइत अपने दुआरे तो हमार कम ना हो जाते। अब लड़की वाले खिया चल, और हुमन चाहे खाना खाए, चाहे पानी पिए, चाहे ना खाए पिए। जा यार तू लोग बाप बेटवा, तोरे बराती जाए खातिर शौकियान नहीं। चला नाऊ ठाकुर, चला बेटवा। नाऊ ठाकुर। हाँ, जल्दी जल्दी लड़किया के हमरे बेटौना के लियाए के चला, चला। हाँ। हाँ, चला, चला। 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 का ठाकुर? हाँ जजमान। ई बतावा कि अबई केतना दूर पड़ी? जजमान, जंगलवा देखात बा ना बा? वाह बा। एकरे वह परवा घरैया। उ एतना जौन घना घना जंगलवा बा? हाँ, हाँ, वह परवा है हो। अच्छा, त ई बतावा ठाकुर, ई जंगलवा में कौनो डर भय त नाहीं रहत? ए जजमान, कौनो डर नहीं है हो। हम ई जंगलवा में काका वो डाकू साकू रहा, डाकू ओकू रहा, बकिया कोनो डर नहीं। डाकू? हाँ। अरे यार ठाकुर, जब डाकू ओकू रहत ही, तो कौनो जौन है चोरी चकारी होइ जाए, तू लड़िका लियाई के आवा, फिर हम ई सामान लेहे अही जवन, तो एका लई चल, आगे आगे चला चली हम लइके। हाँ, आ तू लड़िका लियाई के आवा। ठीक है जजमान, चला, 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 चला। चला, ठीक बा ठाकुर, लियाई के आवा लड़िका। चला। हम आगे आगे निकल जाई। सरदार जी। का है गोलू सिंह? जंगला से दुल्हा आवत है, ओकरे संगे संगे बहुत बराती हैं। दुल्हा आवत बा? हाँ। ढेर बराती हैं? हाँ। अब तो सरदार जी बहुत लूटे में मजा आई। बैठो गोलू सिंह, आवे दो। जेका दई देत, छप्पर फाड़ के देत बेटवा। आ गए। अरे सरदार जी, अरे सरदार जी। इधर आओ। हम बारात लेके आवत बे? हाँ सरदार जी। कितना माल पानी लिया, बाहर कर। अरे सरदार जी, हम तो नाऊ ठाकुर अही, बराती तो पीछे है, लड़किया के बाप पीछे है। सरऊ झूठ बोले, खोपड़ी मार देब, छितराई जाई। झूठ नहीं बोलत ही सरदार जी। झोला में का है बे? एमन सेनू सुपारी है सरदार जी। सेंदूर सुपारी का होता है? अरे लड़की के जौन बा, दुआरे दई जात है लड़की के बाप के। तै नाऊ है? हाँ सरदार जी, देखा तो है लुंगी फटही पुरान बुसकट बनियानी पे चल देहे ही लुंगी पे। सरऊ नाऊ बहुत चालाक होतिन। कहा गा है पुरनिया कहावत कहे, नाऊ छतीसा खाए आन का पीसा, लावे मेहरी का हिस्सा। नहीं, नहीं सरदार जी, ई सब नहीं है। अगर झूठ बोलत होया तो बता दिया सरऊ, अब भला है। सरदार जी, हमार विश्वास कराई आप। बराती पीछे हैं? बराती पीछे हैं। दुल्हऊ बा? हाँ, लड़का ओकर बापऊ बा? है। पैसा वैसा लिए हैं? अरे सरदार जी, जब लड़का लियाए हैं, बराती हैं, तो लड़का के बाप के माल पानी रहबे करी। अच्छा, ते जा। खड़ा रहा गोलू, आवा इधर। पीछे हो जा। थोड़ा देर होत बा। रुक। चल इधर आ। कितना लिया पैसा कौड़ी दे? अरे सरदार जी, हम पैसा कहाँ से ले रहब? पैसा तो लेके गा लड़किया के बाप। अबे उ नाऊ के बा कि लड़का के बाप? लड़का के बाप आटे सरदार। अबे फटही लुंगी पहिने रहा, फटहा बुस्कट पहिने रहा, उ कहे हम नाऊ अही, सेंदूर सुपारी लिहे ही, जात ही लड़की के दे, आ लड़का के बाप पीछे आए, कुर्ता धोती पहिने, पैसा लिहे बा, आ तै सारे झूठ बोलत हा। अरे सरदार, 1 मिनट हमार बात सुन ले। हाँ, बताओ। देखा, ई लड़का के बाप हमसे कहे, नउआ, हम कहे का? त कहे, तै हमार पहिन ले, हम तोर पहिन ले। कहे, तै हमार पहिन ले, हम तोर पहिन ले। कपड़ा? हाँ। हाँ। कहे, तै लड़का के बाप बन जा, हम नाऊ बन जाई। अउ का कहत बताए कि अपन चला गवा काका तोका फंसाई के। साला झूठ बोल रहा है। नहीं सरदार जी। नहीं, मार, मार, मार गोलू। इधर आओ, इधर आओ, इधर, इधर। नहीं सरदार जी। इधर आओ। नहीं सरदार जी। नहीं सरदार जी। सही सही बताए। ए, इधर आ बे। हाँ। कुछ कुछ हुआ खड़ा है, बोल नहीं पावत है। ई के या, तोर बाप या? नहीं, हमारे बाबू गए। उ बुढ़ा? हाँ, ये नाऊ है, बाबू हमार गए। ई नाऊ सही सही है? हाँ, सही सही नाऊ है। सरदार जी, कितना बताई आपका हम? तू सरऊ नौकटी, का करे ओकर धोती कुर्ता पहिने लागे, हाँ? अरे, उ बताए, कहे के का कहा थी, कहा क्या, कहे का हमार बड़कपन है तो ओकर सजाए देता ही। आ तू हमरे बेटवा के लिया के आवा। परजा सारे धोती कुर्ता पहिनात है, मार लबर, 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 भाई मालिक ससुर बना है, मालिक बना है सरऊ। अरे सरदार जी, हमें हमार का गलती है? लड़का का बाप बना है सरऊ। माल पानी लेके सब चला गया ना बे? सब माल पानी सब लेके गए। नहीं लिए यहाँ सरदार जी। केकरे के बारात जाती है? अरे वही पार का जंगलवा को परवा है। नाम बताओ बे, केकरे के बारात जात बे? कल्लू खिया साहेब। तै नाऊ है ना? हाँ। माल पानी लग गा? वही लइके गा बा। चल, जा, सुन पहले, और का बताएगी, तो हम लोग पहुँचत है तनी देर में। ठीक बा, ठीक बा सरदार जी। जा, जल्दी जा, चल भाग। भले भवा, आपन जिंदगी बचाई लिहे, नाहीं त बहिन जंगल में डाकू छीन लेतेन हमार गहना गीठी, आ मारी उड़ौतेन जीव से। कहा त ही नाऊ ठाकुर। हाँ। हमार बियाहवा होई कि ना होई? चुप रे यार, तोर बाप सार फंसाई चला गवा, तोका इहइ लगा बा। ले भाई, तू अपन का कुर्ता उर्ता धोती ले, आ हम ई सब ना लेबै, समझे? का भा यार, नाऊ ठाकुर? कोई है यार, फंसाई चला, डाकू सारे मार दो। अरे यार, तोहका इतना सम्मान दिहा हम। सम्मान, सम्मान जाए गाड़ी में। ले तू अपन। इतना बड़ा सम्मान दिहे नाऊ ठाकुर। अरे यार, तू हमका जौन बाटे, अरे यार, तू उतार उतार के कपड़वा काहे बहाई देता है यार? तू कपड़वा काहे बहाई देता है? अरे यार, बियाह बेटवा के करई जाता है, कुछ समझा। अरे फटाके लूंगी तो यार। का? अरे, अरे यार। ए ठाकुर, बिगड़ा ना भाई, बिगड़ा ना। बेटवा बिहइ जाता है, हम मालिक ना यही, तू मालिक है यार। बेटवा तोरे के मारा। का भा, कुछ बतउबे तो यार। का कहा थी? तू बच के चला, डाकू सारे हमका का बच के ना मार जाऊ थे। तोहर बेटवा कहाँ हन दिए हो तो? अरे यार ठाकुर, इतना भाई फेंका ना। अरे हमार बियाहवा होई कि ना होई, तू लोग झगड़ा ही करबा ही। तोहका बियाहवा लायक बा ससुर। ठाकुर, तू बिगड़ा ना भाई, तोहका मालिक बनाए ही, बेटवा बिहइ जाता है यार, इतना बड़ा सम्मान केहू देहे ना होई पूरे गांव में, एरिया में यार। मालिक जाए गांव में यार। अरे मालिक का ऐसा का भा यार, जो नहीं कि मालिक गांड मरावल जाए, गांड मरावल। अरे यार डाकू। उठाओ पहले। ए, झगड़ा तू लोग ना करा, हमार बियाहवा ना करउबा का, तू लोग झगड़ा ही करत रहबा? बियाहवा होई तोहार। हाँ, तो हमार बियाह करावा। झोरवा देबे हमका कि लेहे रहबे? ना यार, देखा हम झोला ले रहे हैं, देखा मालिक वालिक हमका ना, हम पर जाए, हमका पर जाए रहा है। चला। चला ठीक बा, चला। पाल जी, कल्लू के घर कवाना? सीधा ऐसे जाए आगे बा, वाह, कल्लू बाबू खड़ा। अरे यार, चलते का? कहाँ? हम देखे ही ना। अरे यार, रुक बे, पाल जी से पूछ लेत ही ना। पूछा। अरे ऐसे जाबा कोलिया बा। भैया, रस्तवा इहे है। हाँ, अगवा कोलिया है, कोलिया के अगवा कल्लू बाबू बैठा है दुआरे। ठीक है भैया, चला, ठीक चला, है। देखा बस। आवा।